सखी गंगा नहायो कि नाही, कहो सखी गंगा नहायो कि नाही। कहो सखी गंगा नहायो कि नाही, कहो सखी गंगा नहायो कि नाही। अरे हे जिज्जी, जिज्जी, ये हम आवत रहन पूछे कि चलबू नहाए वहाए कि नाय, तू बैठ के गनवा गावत हो नहाए वाला। हमहू ये तैयारी वैयारी बनावत रहन कि चली देखी दखिनैया तैयार ही कि नाई, जइहें नहाए वहाए कि नाई जइहें। और दखिनहा ललकी कहाँ गई? वे ना जइहें? बुला लो तो तिनका चलतीन, सब साथे रहत हंसी मजाक करत आराम से, तब चला जात। अरे नाही जिज्जी, जाना तू हमसे ललका मिली रही तो कहत रही है कि चलो जिज्जी से पूछा जाए, अगर जाए नहाए तो अपनो लोग चली। ये सबके प्लान में तो बनत बाटे। चलो फिर ओहू बुला ली बाटे, चलो तैयार हो। अरे बहिनी, जानियो नाई, ई प्लान हमार बहुत सैकड़ दिन से बनत बा। जानियो नाई, हमरे कई पीढ़ी चला आवत बा। हमरे आजी जात रही, बूढ़ा जात रही, हमरे बूढ़ा बूढ़ा जात रही, हमरे बूढ़ा बूढ़ा जात रही। उनके सबके जाए के बाद ना तब हमार नंबर आवा है। अब हमहू जाई नहाए आई। अच्छा ठीक है जिज्जी, हम जाई बुला ले ओका ललकी का, और चलो तैयार रहा सब जने। अरे जुहाई ले कुल सामान वामान जौन ले चले के है। एक दुई दिन रहा के हुआँ तो चूरा भूजा घटियाई लेई। और हमार लड़के बच्चे का खइहें, कुल भूखे रहिहें। एक दुई खुरा अनाज पानी ले ली, वहीं छुए करती। अरे जिज्जी, तो बड़ा गठरी तैयार किहे बाटू, का का ले चलबू भाई? अरे जनतियो नाई ललका, अपने डायरिया मा ना कुल लिस्टिया नोट करे हैं। और उहे उहे कुल सामानवा धरेन है। बताई काव काव धरेन है? अरे जानियो नाई काव काव रखेन, बताई थे। अरे मुँह म काव लगावा जात है, अरे उ क्रीमिया, और अरे उ जौन उज्जर उज्जर होत है, और उ कपड़वा से होत है, मुँह म लगावा जात है, अरे उ फेस पाउडरवा, और लिपस्टिकिया, क्रीमिया पाउडर रखबो कि लिपस्टिकियो रखे ना, और कुछ भूलत रहन हो। अरे उ अखी के लाइनरवा वो रखे ना, और साबुन, तेल, शैम्पू, ई कुल रखे ना। अरे जिज्जी, ई का तू शैम्पू और साबुन रखे लागलू? शैम्पू साबुन वे नाई गंगा जी में लगाए पेबू, ओके कुल अभी निकाल दिए ही, और ई गठरी बांध के ना लेके चलो इतना कुल। अरे जड़वा में सोचत रहन एक खांची पैरो बांध लेत, सोए काम आवत। जाओ जिज्जी, तू एकदम गंवारन वाला काम करबू। मने पैरा लेके जाबू तू, हाँ? अब ये कुल रह गया, पैरा यहाँ से तू ढुए के लेके जाबू। चलो जिज्जी, यही ना टाइम में बिताए दियो। अच्छा चलो ठीक बा, चलो तैयार होइ गए। आपन आपन गठरी मुठरी सब मूड़े धई लियो, और एका ना कहो कि हियाँ ई छूट गए, वो छूट गए। चलो जिज्जी तो आपन गठरी मुठरी कुल धई ली, बेग वेग ले ली, चलो चलो नहाए धोए आवा जा। हाँ जिज्जी, चलो पहुँच गवा गे बहिनी, चलो नहावा जाए, डुबकी लगावा जाए, जौन पाप दुख होई कुल आज ही धोए उठी। अच्छा चलो ठीक है, गठरी मुठरी सब धरो वैसी और चलो नहावा जाए। तो बहिनी सरजू जी के देखो पनिया गंदा कर डालिन सब, नहाए धोए के एकदम गन्हाउर कर दीन। नाही बहिनी, ऐसे नाय बोले के चाही। हे जिज्जी हे, पनिया देखो केतना सुंदर लागत बा, जौन पनिया गिरत बाटे, वह देखो केतना नीक लागत बा। चलो हम शुरुआत करी थे, हम डुबकी लगाई थे और तोहरा सुन नहाओ। कोनो पाप वाप करे हुआ तो धोई जाई और बढ़िया से नहाओ सब जने। चलो ठीक है, हम तो नहाई जाई थे। चलो सब जने नहाओ, डुबकी लगाओ और बढ़िया से। ई नाय कि पानी वानी पी ली, पानी वानी ना पियो, पानी वानी पिए लायक नाय हुआ थे। बढ़िया से नहाओ कि पाप वाप धोई जाए, जौन पाप वाप किहे हुआ अनजाने में। जिज्जी, हम नाक वाक पकड़े हन। और चलो डुबकी लगावा जाए सब साथे। अरे दखिनहा, हमहू पकड़े हन नकिया उकिया। अरे बड़ा सांस फूलत बा, जल्दी निकरो। अरे जिज्जी, पाँच डुबकी सथवे लगावे के। एको ठो कमी ना कियो। अब चलो जिज्जी, बहुत नहाए लिहू, ठंडी बाटे, ज्यादा नहावा हो ना, पाँच पाँच डुबकी सबके पूरा होइ गए। अब चलो अभी मेलो तो घूमे के बाटे। सब नहाए लियो, चलो बछिया उछिया छुई लिया जाए, और जौन अनाज पिसान से लेके आए हो तिनका छुई हुई लियो, दई दियो पंडित वंडित का। अरे यहाँ दान किहे रहबू ना तो सीधे बैकुंठे पहुँचबू, ये कहूँ बीच में रुकबू नहीं। चलो बहनी सब निकरो एक साथे, और बछिया उछिया ढूंढो, पंडा वंडा कहाँ है देखो तो, कुछ दान दक्षिणा कर दिया जाए। मजा आइगा, खूब नहायन आज, खूब नहायन। अरे बच्ची लोग, बहिनी लोग, आओ बछिया छुई लियो, कुछ दान कर डारो, कुछ दान दक्षिणा दे दियो, पुरखा पुरनियन के कुछ मिली, कुछ तोहरो सबका पुण्य मिली, बाल बच्चे सब सुखी रहिहैं, घर परिवार धन से संपन्न रही। आओ। चलो दखिनहा बाबा बाटे पंडा बाबा, अब बछिया लेके चला रही, चलो जल्दी से छुई लियो। और चलो। बाबा, बछिया छुआयो, तनिका आशीर्वाद दियो कि घरे बाल बच्चे सब सुखी रहे। बहुत दुखी रहा दिन बाबा। आओ जजमान, आओ, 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 जल्दी आओ। जेका जेका छुए के है, सब बछिया के पूँछ पकड़ो और जौन धन पैसा हुए, सब बछिया के पूँछ छुआ के नीचे गिराए दियो और जौन गोहूँ, धान, पिसान, अनाज लाए हो, वो छुआओ। सबे जजमान के पितरन के बैकुंठ में जगह मिले। सब जजमान हमरे सुखी संपन्न शांतिपूर्वक घरे पहुँचे। बोलो गौ माता की जय। जय। ठीक बा जजमान लोग, अब गौ दान होई गए, जाओ आपन आपन अब घरे जा और सुखी रहा सब। चलो जिज्जी, बहुत होई गए, दान पुण्य होई गए। अब चलो मेला वेला घूम लिया जाए, फिर चला जाए। चलो बहिनी लोग, वो खरीद लो मेला में जौन खरीदे के हुए, और नहीं तो बहुत अबियर होत बा। जल्दी चलो घर पहुँचो, और नहीं तो जनते हो बनवारी के पूछे लगिहैं, इतना देर कहाँ रह गई रहा। हम तो पहले से सोचे हैं जौन हमें खरीदे के है। लड़कन के लिए बोतल वोतल ले ली, बहुत सस्ता मिलत है। आगे स्कूलवा जाए काम आई, फ्रिजियन धरे काम आई। भैया बहिनी, अब हमरे लोग तो नहाए वहाए लिहन, अब चलित बाटे घरे, मेला वेला घूम लिहन। हमार वीडियो देखो भैया, आराध्या कार्टून के ना देखे भुला। कमेंट जरूर कियो भैया बहिनी, आराध्या कार्टून।